अरे ओ भतीजे, भतीजे, ओ भतीजे। अरे तू हियाँ बैठा रहा, हुआँ सारा खेत वो चरि गा सब। कहाँ चरि गा? अरे हुआँ सब चरि डारिन, 1072 जानवर आए रहा इधर नवा मइहन। तो का हुआँ चरि गा? और नवा चरि गा, भेड़वा सब चरि गा, का खाइ लीन जाई? तू यार खोपड़ी खराब कर दिया। अरे हम तोहार खोपड़ी खराब करी थे कि यार तू 10 दिन से पगलान घूमत हो लौंडिया उंडिया के चक्कर, वही ठीक ठाक नाहीं परत है अब। अरे यार तू हमार खोपड़ी खराब कर दिया यार। अरे अब तू यह मेर ना करो भैया, हमार तंग ज्यादा ना करो। और ना ई घर जवान छोड़ चला जाबे हम। हाँ, तो तू छोड़ ना जाओ, हम ही छोड़ चले जाई। तो तू घर खेत ना रखइहो, बस खाली छोड़ चला जाइहो। अब वही कहन तो रहा यार, बैठा रहे ना। अरे तू यहाँ मोबाइल उबाइल बजावत हो, तोहार सब करम ठीक है? अरे मोबाइल बजाए का होत है यार? तो मोबाइल काहे तू बजावत हो? मने मोबाइल बजइहो कि खेत पात रखइहो? अरे खेतवा में तो पहुड़ा रहे यार, तू अब कौन यार खेतवा में पहुड़ा रहे हो, यहाँ तू मोबाइल बजावत हो। अरे जाओ चाचा, तू कचुआए गया। अरे भतीजे, झगड़ा ना करो यार, जाए के रोका खेत पात सब रूंधो बांधो यार, सब चरि गा। 1072 जानवर, पुदीना 72 बीघा और 1000 बीघा गन्ना और 500 बीघा धान सब खतम होइगा। अरे जा यार चाचा, तंग कर दियो तू यार। अरे हम तुहें तंग करी था यार कि तू मजाक मजाक करत हो, हियाँ मोबाइल खाली चलावत हो। अरे मोबाइल ना चलाई यार। अरे चीटिंगबाजी बहुत कम लड़ाओ हो। अरे भैया तू हो चाचा, तू परेशान कर दियो यार, अब हम जाई थे, तू कचुआई दियो। तो तू कहाँ जाबो? अब जाई थे कहूँ भाग जाबो और तो कहाँ भाग जाबो? अब जहाँ मन कही। अरे कनो है अड्डा लापता? बिल्कुल है। कौनी ओर लापता है? तोरे लिए तो हियाँ है, हमरे लिए बहुत है। कहाँ लापता होबे हो? जाई थे कहूँ। तो हम पता होइ जाबे। तो तू कहाँ पता कर पइहो? अब हम पता होइ जाबे, तू अरे तोहरे बस के नाहीं है यार, तू तो तोहरे बस के का है? तू खेत पानी देखबो अब? अरे बैठे दे, तो एक बार काका समझा दे, तू तो आए का इधर से एकदम चढ़ लियो मूड़े पे, हाँ यार, अब बताओ। अरे यार, तो तू का बोले, मूड़े पहन बैठबो हमरे कि खेत पात देखबो? अरे तो बैठ के तो समझाओ, तू प्यार से बोल दे तू यार। तो कौन मेर बोली भतीजवा? कौन मेर आदमी हो यार काका तू? अरे भतीजवा, यहमें ना कर रे, सब बिलान जात है अब। अरे सिर बिलाई जाए जब उलचोदी, तू तो सिरियान हो पूरा यार, कामे पीछे। तो मने सब बिलाई जी तो देश दुनिया का कही? अरे का कही का यार, जौन कहे का तौने कही, और का कही? तो मने का कही देश दुनिया, बताओ हमें का कही? का कही अब बताए ना। अरे सब बहुत गड़िया है, लोफड़ हुए दू ठोर आई गया है, फिर बवाल बस रचे हैं एकदम। अरे क्या कहत है? अरे सब कही है, जब तू सब बिलवाए देबो तो मने ऐसे रही। अरे अब का बताई, हमार तो बहुत दिमाग खराब कर दियो तू यार, हमें नाहीं कहा जात है, जस तू आगे घसा चढ़ लियो चाहे तो मने हम तहार दिमाग खराब कर दियो, तू खेत पात सब चराई देबो हो। अरे यार, अब चराई का देबो, तू बतावत हो, अपना तो जाबो ना, अपना लड़िया भर खाई लियो, सोइयो, अपना तो हमें बतावत हो, जाओ खेत देखो जाए के। तो मने हम लड़िया भर खाई ली, हम तू नाहीं खायो। अपना के चौराहे चौराहे चाय पियत हो, कहूँ उनके दुकानी, कहूँ उनके दुकानी पान खात हो, सारा दिन घूमत हो, हमें बतावत हो, हाँ, एक गगरा भात उलझे रहे, वह सब खाए के रहे हो, जो नट्ठी बैठा हो, मोबाइल चलाओ तो चुटुर चुटुर करत हो तू। उनका पान खाए, उनके फलाने के गए हो, तू झगड़ा करे हो, हम सुने ना है। कहाँ के आए हैं? बतावत रहे, कहने तोर चाचा झगड़ा करके आए हैं। अरे वो हुआँ गयो रहा तो तू मारा गयो रहा, अरे तो हम ही बचाए ला ना तू का। अरे तो अब तू मने ठीक करत हो। तू ना बचेबो तो बचाई के हम, यही बताओ। तो मने तू खेतवा काहे चराए देत हो सरपुत? हमार मन कही तो हम करबे, चले जाओ, हमार दिमाग उमाग तो मने तहार मन कही तो तू का करबो? अब चले जाओ, हमार दिमाग उमाग ना खराब करो। अरे तहार सब काम खराब होइ जाई। हम भाई मुंह फोड़ डारब अब भाई। तो तू मुंह फोड़ डारबो तो तोहार हम क्रियाक्रम कइ भाई। हम जाई थे, अब तू हमें परेशान कर दियो। तो हम तू कहाँ जाबो अब? अब जाई थे, हम खेते जाई थे, जाई देखी जाए कि हाँ का बताओ। तो कह के खेत देखबो, अपने खेतवा देखबो कि कहूँ अलग चीटिंगबाजी करबो? नहीं, अपने खेतवा देखबो, देखी जाए चली वली नहीं चली। अरे तू चीटिंगबाजी खाली करत हो, सिर्फ बस खाली मोबाइल लिया। अरे यार, जाए दे ना, जाए दे, हम जाई थे भैया, तू परेशान कर दियो, हमें का बताई। 1072 जानवर सब चरि गए पूरा खेत पात। और तू मने का करत रहो दादा हमार? आय, हाय दादा, सब निकार दियो तू, ये गाँव जवार से दिन तू सब बर्बाद कर दियो मामला पूरा। हैं? कहूँ तो नहीं है यार, सड़वे। सड़वे हुआ रहे, और अरे तू हम कहाँ लौट आओ? यही ठिरा से लौट आओ, पहुँचे कहाँ? अरे, कहाँ गयो? तनी आओ तो का मार, मार सड़वा कहीं हम। अरे हम देखेन कहूँ नहीं है यार। अरे यार, हाँ यार। अच्छा, चलो, तुका देखाई लगी। कहाँ चलो तो हम देखाई दे। तो डंडवा अंडवा लाओ भैया। डंडवा लेबो? हाँ, डंडवा अंडवा लाओ। डंडवा का करी, गठिया से बहुत कमजोर हो गया। लेके खेते में डंडवा रस्तवा में भूल गया। डंडवा भुलाया आयो? हाँ, चलो मारेगा ना। तो मने मिटाई दियो, ददरी रे दादा, नदरी रे दादा। का भवा? सब गड़बड़ाई गा। अब जा लियो, चलो चली गोड़ा जाए अब। अरे, अरे, हम चली नाहीं पाई, तब तू चलो कुदार ले लो, गोड़ा, गोड़ा, हम आई तब पानी वानी चावा लिया सब कुछ। आय? हाँ, चाह पानी सब कुछ लियाई, तो तू चलो कुदार लेके गोड़ो वोड़ो। तो हम चली? और चलो वहाँ जानवर देखो का किहिन, सब खाए लिहिन कि रहिगा कुछ हुआ अब। अच्छा तो ठीक है, चलित है, हाँ? हाँ चलो, वही देखो एक जने चला गया है बम्बई में घूम के, रहते नहीं है, बड़ा सब गड़बड़ माहौल हो जात है। पाँय लागी। हाँ भतीजा, भैया जियो, भैया जियो, राज करो।